अभी का करती है, हाँ? ओक्का ओक्का खेलत है। अरे। सासू बुढ़ाई गया, यहाँ पिपिया है, भाग सारे। का हो, तोहरे में तो बहुत दम बाटे। हाँ, हमसे ज्यादा दम केहू, कोनो बुढ़वा में ना पाउबो। ई बात सही कहा है। हाँ, हमसे ज्यादा तो काहे बार सब उठाया जाता है तू? लेकिन तोहका हम कहा था, प्रॉपर्टी के मालिक तू ही रहबे। आप का करी, ना उठाई। ए, ई का तोहरे जामत बाटे हे? हाँ? ये तो का जामत बा? अच्छा। हाँ, अब दुन्नौ जने पहिले हमरे नाम खेत बारी जगह जमीन कइ दिया। अच्छा। एतने में तोहार दुन्नौ जने के भलाई बा। ए, ये हमार दुल्हन है, देवर है एकर। समझे? भाई, तू पहले रहा फोन, हाँ? एक बात बताई भौजी। हाँ। नखरा करबू तो ए बाल्टी के आधा मालिक हम ही, हम आपन हिस्सा बटाए लेब, ठेंगा धरबू, इहे जान लिहो। ए बुढ़ौना सही कहत बा हो, इहो के ना हो चटियाई ले, सबसे बढ़िया रहा ना। और मामा? अरे भैनवा आइ गए का, त आया भाई। अरे आइ गए का, का मार फोन पे फोन चापे पड़ा रहा। अरे बहुत इमरजेंसी बात या। का इमरजेंसी बात ये? हम तोहरे बरे एक लड़की देख ली नहीं। वही सोचे का शादी करा दी, बहुत बढ़िया लड़की। तो तोहार इहे इमरजेंसी रहन? और का, फोन में सब बात कहे ला नहीं आया यार। पहले ही सोचा। हाँ। तोहरे पास तो मामा सब कुछ बा। हमरे पास तो कुछ है ही नहीं बा। हाँ, अरे न घर है, न दुआर, का बात है, बतावा। अरे ससुर, ओका टेंशन जिन ला तू। काहे बिना? तोका हम गोद लेब, गोद। पूरे प्रॉपर्टी के मालिक तू ही बनबे। सही कहा था मामा। हाँ। भाई, अरे, नमस्ते, नमस्ते, ओ मामा, बैठा, बैठा। बैठा, ठीक है। बैठा। भाईनवा का होगा है? अब आइन बोलाए। और बच्चा का हाल यह है? बढ़िया है। परदेस में गुजरी कायदे से? हाँ, हाँ, हाँ। ठीक है, हम सबके प्लान यही बनवत रहे हैं दोनों जने कि लड़किया तोहरे पर एक लड़की देखे रहे, तो मतलब एक गोद तोहका लइ लेत ही। तोहका गोद लइ लेत ही, प्रॉपर्टी का। कम से कम हमरे घरे में। टेंशन जिन करा, प्रॉपर्टी के मालिक तू ही रहबे, तोहका हम गोद लइ लेत ही, रखा अपने साथ, हमें साथे रहा बा। अब तू जा परदेस करे। जा पर आओ बे, ये बात आए, रोटी बनाए, हम दोनों भाई, मतलब अपन परिवार मिल के रहा जाए, खावा जाए, सोवा जाए, सब कुछ सिस्टम पूरा भिड़ावा जाए, लेकिन तोहका हम कहा था प्रॉपर्टी के मालिक तू ही रहबे। अपन ये सब जिन टेंशन ले कि जौन बनवाए ही भाई ने हमरे तो केहू है नहीं दोनों जने के अलावा। जब तू लेके ऐश करा, अपन हमसे का मतलब रही? और का? जाने बच्चा। हाँ मामा, बोलो। तो सदिया तोहार करवाई देई तो ठीक रही। कहा था डीजे उजे बढ़िया धूमधाम से बियाह करवाए देते ही। तो कहा देते ही मामा, तई कहू रे हम रवा। अरे हाँ। छोटका मामा तई हमार ज्यादा लहा था। अरे लहा, लहा, लहा। तो बच्चा जाना। हाँ मामा, बोलो। मालिक तोहका घर के बनाए दे भाई। अब नहीं तो बाल्टी के ले जाई, देश के धिंगरा सारे हमरा सबके मरे के बाद, अब वे साहब कम से कम भाई ने है, कम से कम एक खुद्दी जियत रही। मामा, बात तो तू सही कहे। हाँ। लेकिन मामा, ये हमरे कुल समझ में ना आवत है। काहे? शादी ब्याह का मामला हमरे कुल समझ में आवत ना है। अरे का इधर का ससुर जिंदगी भर रंडुआ रहबे का, बियाह न करबे का तू? कैले भाई ने, अब कम से कम रुपया आई जाई, तू आराम से जा परदेस करा, कम से कम एक खाना बना के देई हमका सबका। और खाना दे दू, रोटी दिया बा अपन खाए पी के। नहीं समझ ला, हम अब बनाई कहा था कि तोहरे सब बा, हमरे कुछ ना आई, बदाई तो दे, हम कहे ला तोका गोद लइ लेता ही अपन तो इतनी बड़ी पार्टी बनवा में समझ ला, एक एक रुपया जोड़े है। हाँ। समझ ला, एक एक टाइम भोजन न करी तो जाए के ई सब पार्टी हमारे बनी है। ये बात तो हम जानते ही मामा, तुसने बहुत मेहनत करे है। अब का जानता है? और बतावा, और क्यों मामा भाईने के देता ना सब कुछ दे, हम देत ही ना, हम दुई भाई मिलके। मामा, ये बात तो तू बहरहाल ठीक है कहता है। हाँ। तो मामा, कुल तुहिन सबने फिन, हाँ? तब फिर बोलाई, मने बोलाई, मतलब हम उनसे बात करें, हम कहे अपने भाई से पूछ ऐसा करे, फोन ले आ। फुलवा जोना लगाए दे। हाँ, हाँ, और बोला ले, मतलब देख ले ओके भैया, हाँ। आया है, भाईनवा के भी आया है, आवा देख ले। मोबाइल ले आ क्यों? मोबाइलिया। मोबाइलिया असल में डिस्चार्ज हुई गई है, बैगवा में पड़ी बा, अब चला फिर हाँ, चार्जिंग कैले हो जाई, तो बातचीत कैले, अब हम अबहिन बात परेशान हई। अबहिन बात जाने भैया, हाँ। कहीं भाईनवा से बतलात रहो, हम तब तक फोन लगवाई देते ही आ जा। हाँ, मोबाइल ठीक है, हम जाते हैं। जा, जा, जाते हैं। मामा के तो संभाल के जइहैं। अरे जइहैं यार, कहा तभी। हाँ, बोला। कुछ दान दहेज वहेज लेबे कि वैसन करा? ये हमरे कुछ पल्ले नहीं पड़ता है मामा, का बताई। चला ठीक है ना, लेवा जाए। क्या राम काका? आइए। जय राम, जय राम, जय राम। और भैया, बैठा, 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 बैठा। बैठा, बैठा। कहत ही। हाँ। गंगा, लड़कियो हमार यह देख ल्या, बढ़िया पढ़ा लिखा, बढ़िया परदेस में कमात है, 18-19 हजार, कम नाहीं कमात है। देख ल्या लड़कवा, यह लड़कवा या। चला ठीक है। का भैया? हाँ, ठीक है। ठीक है, ठाक है। तो का करी, डन करी? हाँ, कर लिया। चला, तो अपन तैयारी बनावा। हम अपन तैयारी धूमधाम से, भूत भड़क्का पूरा सिस्टम होई। कहत ही कि बस लड़किया में 300-400 लड़किया आदमी अपन। हाँ, हाँ, हाँ। उहे हिसाब से समझ ले अपन। चला ठीक, ओकर व्यवस्था कर देबे। चला ठीक है। का भाई? हाँ, ठीक है भाई। हमार बहनवा कहत बा दान दहेज कुछ लेब ना, हम कहे चला ठीक है, कुछ जिन ले। चला अच्छी बात है भाई। गरीब घर है यार, कोनो दिक्कत नहीं है, प्रॉपर्टी के मालिक ही है यार हमारे। चला ठीक है काका, फिर एकदम क्लियर समझा। चला क्लियर समझा। ठीक। जय जय। चला जय राम। जय राम। जा। तो मामा, हाँ। जानता है? चला आवा फिर चला जाए, थोड़ा कुछ खावा पिया जाए, हाँ, भूख पियास लगी है, ओकरे बाद फिर खाए पी लेवा जाए, जौन जैसे होई फिर, हाँ, हाँ, मामला चला, चला, सब चला, चला। देखते ही है। चला, ठीक चला। है। अब अंदरवा आओ। कहाँ बहरवा भागा जा? अरे हम कहते हैं हाथ गोड़ धोए। अरे अंदरवा आओ। कहत ही कि तू कहत है बहुत चेष्टा बा, ई बा, देखा बुढ़वा में केतना दम बाटे। हाँ हो, तोहरे में तो बहुत दम बाटे। हाँ, हमसे ज्यादा दम केहू, कोनो बुढ़वा में ना पाउबो। ई बात सही कहा है। हाँ, हमसे ज्यादा तो काहे बा सब उठाए जाता है तू हो? अब का करी, ना उठाई। ए, ई का तोहरे जामत बाटे हे? हाँ? ये तो का जामत बा? ये देखो। अरे, खेते बारी में काम करत रहे, हुआ है अट्टा। अच्छा, हम सोचे तोहर जामा आवत है बहरवा का। अरे, जामा इधर जामा चाहे साहर, एक मर्द का जामा था। हमारे यहाँ तो बुढ़वा गया है, लेकिन तब देखा कितना जामा है, पूरा जामा भरतू है पूरा। हाँ हो, तोहर जामा था, ये मैं करिया करिया बा तोहर। हाँ, अब भाई सब करिया रहे, उसे हमार ना करिया रहे। ई बात सही कही। हाँ। तू सबके देखे है का? कैसे भौजी? का हा हो? कल भौजी, का करती है? ओक्का ओक्का खेलत है। अरे। सासू बुढ़ाई गया, यहाँ पिपिया है, भाग सारे। ए भैया, तू तो बुढ़ाई गया है। बुढ़ाई गया ससुर। अरे हमरे भौजी है। हाथ जिन लगाए। अरे यार, भौजी है। हाथ जिन लगाए, बताइ दिए तही, हमारे मेहरारू है। ससुर, तू तो बुढ़ाई गया था, हम तोसे छोट है ना। हाँ, छोट है। तो हमार भौजी है। हाँ, तो है भौजी है, तो हम उनका भतार है। ए भौजी। हाथ जिन लगाए भी हमारे, ठीक है। अरे यार, तू तो आते रहा तो तई भौजी से बोला नहीं देता हमका। भौजी का अरे हो, आवा बैठा बोला हो, जब देवर बना तो बोलते काहे ना, बोले काहे नहीं देते हो? तू तो सोचे थे हम ही से बोला। पैदा से माँ छिनरा है सारी। भौजी आई ना हमारे। भौजी हैं, चपक जा भौजी के। ए भौजी। का है हो? तई के ई थरवा हाथे लगाए जा। ए भैया यार, अरे सुना, अपने खेतों में साँड़ एक परा है। का बे? साँड़ परा है। अरे ससुर, हाँ के औते आ भाई अबे ना। मार क्या थे, दौड़त दौड़त ओका पैर में हमरे गोड़ में कांटा गड़ गया, चले नहीं पावत है, बैठ के तू आपका हाल बताऊ बे। लौलिया जिन। नहीं, अरे भैया, दौड़ नहीं, सब चल जाई। हाँ, जात ही, औतो है कुछ देर में। आवा, आवा, जा, जा। बैठा हो। गवा मोर भैया देखिए। हाँ हो। ओकर चूतिया वाला आ गई ना। सही में? और का? अरे, तो तोहरे साथे तब ओकर खेला। अब हमरे साथे खेलबे तो। ए भौजी। हटा, हमका छुआ हुआ न जाने के नहीं। ए भौजी, समझा करत है। समझत ही तही, बतावा का है? अरे, तई के चला, हो जाए, खेल लेवा, हो जाए? खेल लेवा जाए। तोरे साथे हम काहे खेली? एक बात बताई भौजी, हाँ। नखरा करबो तो ए बाल्टी के आधा मालिक हम ही, हम आपन हिस्सा बटाए ले, ठेंगा धरबो, इहे जान लिहो। ए बुढ़ौना सही कहत बा हो, इहो के ना हो चटियाई ले, सबसे बढ़िया रहन है। अच्छा सुना हो बुढ़ऊ, हाँ, हाँ। देवर लागा, हाँ। बुढ़ऊ का, तब तो तू बुढ़ाइन गया है, तोहार मछवा बड़ा खड़ा खड़ा बाटे। ये दुल्हन जैसे जैसे देखत यार, सब खड़ा बा सरवा। सही में? अउ का? हमका लागत बा, उनहु से ज्यादा तोहार खड़ा बा। अउ का दुल्हन, टेंशन तू काहे लेती है? अरे, तब तो तू बहुत नीक हो, बटोरत चला जाता है, अपन करियो देखावत चला जाता है। दुल्हन भोला जी, समझ ले, एकदम ऐसे अच्छा जाता है। मन करत बा, बड़ा टनटनात है, का बात है? ए दुल्हन। हाँ हो। चला, चला, कुछ हो जाए। का हो जाए? अरे, चला, खेली होई। चला। चल। हाँ, चली? हाँ, चला, आवा, चला। तो आवा, चला, घर में खेली। चल, चला। चला। खाइयो नहीं यहाँ, चला। हाँ, आवा दुल्हन। कसो? का है हो? का करती है अंदरवा? का करी, जौन करे के रहत वही तो करबै ना। हाँ, ये बात तो सही नहीं है। बैठा। का तोहरे लगे बैठी? काहे यार? का चिल्लात हा? अरे, अरे, अरे यार। का बैठी, का लाई आई है जौन तोहरे लगे हम बैठी, कौनो मोह माया से? अरे का लिया, यही सब मोह माया है, और का है? एका मोह माया नाई कहते हैं। अरे कुछ खाए पिए वाला चीज लिया हो तो जनबो कर, कबो खिया आया है। आ खेते बारी से आवत आदमी तो का लेके आवत है? तू खेते बारी से आवत है जूता पहन के? अरे हम ऐसन कुल कमवई करी थी, मेन चीज हम यहाँ रहबे नहीं करी। अच्छा। तो वैसे हमारे कमवई होत है। तो तोहरे लगे बैठ के का करबै हम, अपन टाइम गवाबै का हम? काहे बड़ी गरमात हो, बैठबू? बतावा का है, बैठ के। ये बतावा। ठीक ठाक हियाँ बा कि नहीं? अल्लाह, हमका ठीक ना लागी तो का तोहका ठीक लागी का? अरे हमारे कहे के मतलब ये है कि अच्छा अच्छा अरे हमार बहुत मन लगा बहिनी। सही? हाँ। तब तो ठीक ही है। लेकिन तोहरे ऊपर ना है। का भा, काहे आँखी मुलमुलावत है? अरे, ई मामला का भा, हम नहीं समझ पाए। तोहका समझे के जरूरतउ नहीं बा, ऐसे मने कौनो जरूरतउ नहीं बाटे समझे उमझे के। बतावा, काहे खातिर बैठाए है हमका? तोहका तो यार, ए माहौल पे बहुत गरम रहे के चाहिए, लेकिन तू कुछ अलगे भाव देती है। त ला, जब कहते ना, अगर मिठाई मिली तो खाब ना हम। बतावा। बात तो ठीक है। तो ठीक है, हम जात ही घरे में, ठीक है? चला, ठीक है। हाँ, जात ही हम। बैठे तोरे लगे का मतलब है हम। ई मेहरारू जब से आई बा यार, जब जब ऐसी बातचीत करे के चाही, तब ये हमूर हमूर हमका डींग डांग बताए के चली जाए। आखिर मामला का है यार, नहीं समझ पावत ही। ये सारे कहूँ हमरे मामवन त कहूँ यार कुछ। यार अच्छा, बहरहाल इतनी पपल्टी सपल्टी देना, कुछ तो खेला मेला लगत है यार, कुछ गड़बड़ है मामला। आ साला समझ में आवत नहीं है। आ एका इतना इमरजेंसी में पेले रहन फोन, इतना इमरजेंसी में पेले रहन फोन, साला। का बताई यार, मेहरारू बुलावत, उ ऐसे चढ़ बैठत कपारे पे, उ कहत कौनो मतलब ही नहीं है। चला भाई, अब का करी, चलत ही, जौन होई देखा चाहिए है। भौजी। का है हो? बड़ा आराम से बैठी है तू। तो का करी हो, तुहू हमार भतारी, घरउ हमार भतार, तो कहाँ जाई हम बैठे? लेकिन रानी, का है सब हो? ज्यादा हमहिन बा, एहमा उतना नहीं रहा। ए, सुना पहले, हमरे में बा, समझे कि नहीं? ए, हाँ, ए, देखा, हम जौन कहत है, सुना पहले, हम हाँ दुन्हौ जने के ही, ठीक है? दुन्हौ जने के ही, एमे झगड़ा जिन करा, ठीक है? झगड़ा करे रस कौनो में बा नहीं, कुछ ठीक? नहीं है। हाँ, तो और भौजी। बतावा। ठीक है भौजी। अब चलते हैं, तोका सब और मामा? हाँ, बैठ, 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 बैठ। ये कैसे बैठा हो? कस हो? है। गए रहे तहीं घूमे। बैठ, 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 बैठ। तो कहाँ बैठी? तोहरे कपरवा बैठी? अरे, तो अरे, भुइयां बैठ जा। बैठ। बैठ जा, भुइयां बैठ जा। बहरहाल ठीक है कहा था। हाँ, तो मामा बड़ा हो गए, कहती बहने भुइयों में बैठ सकत हाँ, बैठ जा, बैठ जा। हाँ, हाँ, चला भाई, बैठ गए। बहनवा का करे आए ही हैं? का करे आए नहीं मामा। हाँ। तब हमारे दिमाग पे खिसकत बा। अच्छा। हाँ, अब दुन्नौ जने पहिले हमरे नाम खेत बारी जगह जमीन कइ दिया। अच्छा। एतने में तोहार दुन्नौ जने के भलाई बा। ए, पहले ही बताओ। ससुर रहे का औकात ना है, इतना प्रॉपर्टी का मालिक बना जाता बताओ, अब जो ना भौजी हमरे बैठी है, हमारी टेहटी पोटी हो तो अरे का कहे? का कहे मामा? ना कर पाए। ए, ये हमार दुल्हन है, देवर है एकर। समझे? भाई तू पहले रहा फोन, हाँ? नहीं तो का ससुर, तुसी बियाह कराओ का? तनी नीक अच्छी लड़की तुसी। अब चेहटी पोटी खौरान तो ना कर, तू तोरे ना कर पाओ, चल ले हियां से अब। एके मतलब मजा दुन्नो जने लेता है, हाँ? हाँ, मजा तो लेता है, तू तय चल ले हियां से तो अब। अब ऐसे करा, अपन बोरिया बिस्तर बांधा, तू आराम से निकल। तब तो तोका जब बोलौते रहे तो वहीं उठ के ऐसे कहीं चल दे, हम समझत रहे कुछ मामला प्रॉपर्टी का गड़बड़ बा। मालिक ना इतना बड़ा तू घर औरत के करे खातिर रहबै हम। चल ठीक है, तो जैसे मर्जी कहे वैसे रहो, ते जितना संतुष्ट रहो वही रहो। चल ठीक है मामा, चलता ही। चला, चला भाई, नहीं जा। देखा था भाई, अरे मेहर बन गए मामी, चलता ही मामी। जियत रहा बेटवा, जियत रहा, जा, जा। कायदे से जा। जा। का कायदे से?